कुछ नहीं, चला जा, नहीं मूड हमार खराब हो जाई ना भाई। चला प्रधान, चला। उठा लिए एक ठे बिरंजी, वही दिमकवा में ठोक देब हथौड़ी से। देखा भौजी, कितना तोहार मुलायम मुलायम हाथ बाटे, एकदम वीआईपी। कब ये प्रधान का करता थे, हमार दोस्त नहीं, सारे कंगाल होइ गा, तू एकदम गद्दार होइ गा। हम तक करत रहे सार कलुआ, भाग गए नहीं तो पेली वो मिला रहन, बताए नहीं हमका था। अभी मजा आएगा ना भिड़ू। दहिनतिया वो दिन भर प्रधान के गाड़ी के पीछे लाग रहा था, सरसों पूरी झर जाती है, कब कटी? अरे जात है, अच्छा कट जाई सरसों। सबके गेहूं कट जाती है, अपन सरसों नहीं कटी है। लई ले दराती चुपचाप निकल ले, नहीं मार देब कपार फाट जाई तोहार। अरे हाथों में मेहंदी मांगे सेनुर बर्बादी कजरवा हो गइला हो, बर्बादी कजरवा हो गइला। प्रधान जी। हाँ। बर्बादी कजरवा में तोहार बर्बादी लक्षण आवे वाला है। अरे यार, ई का बात करता तू? हमार पीए हो के तू हमसे इस तरह बात करबे, हाँ? पीए नहीं, आज तोका जब ना गाँव कुकुर ना पूछी, जान ले। अरे यार, बात सही कहता, मनई सारे अबकी हमका केहू वोट देवासा नहीं बाटे। हाँ। और सबका प्लान चलती है कि अबकी इनका बाइकॉट करी, लेकिन काव दिमाग लगाई कि अबकी जीते के बा बस खाली। कौनो दिमाग बताओ। कौन दिमाग बताई? अच्छा, प्रमोदवा कहाँ गवा? हाँ, प्रमोदवा दिमागदार है, लेकिन वो 1 घंटा से देखा थे तो यही गाना रट्टे परा है, दिखाते नहीं ना कहूँ। अरे यार, बतावा, इहे साचो, तोहका लोग के इतनी इतनी हम लोग सैलरी दई देती, प्रधानी जीते के बाद जानता है, 5 साल तू हमरे संगे रहा बाटा, आपन घर दुआर तक एकदम देखा था, फिटेंट कराई दे बाटा, लेकिन तू हमार साथ नहीं देवा चाहत बाटा। और उहो पता नहीं कहाँ चला गया। प्रधान जी, हमार गेहूँ काटे के 3 बीघा पड़ा है, जान ले, अगर का बा हमका तो। अरे नहीं, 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 चल एक काम कर, ओका लखी कि न लखी बताओ ही। ओका जिन लखा। चली अपन लोग? चला। चल ठीक है, आओ चलते बाटे, चल। कुर्सियो ले लिया। एका लेहे चली? हाँ। हाँ तो चल ठीक है, चल। जीतेगा भाई जीतेगा, छंगू प्रधान जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, छंगू प्रधान जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, छंगू प्रधान जीतेगा। भाई जीतेगा, छंगू प्रधान जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, छंगू रुक जा। प्रधान जीतेगा। ओका प्रमोदवा बुलाइ ले, चलत साथे करमेसिंग करावे खातिर, ठीक है? हाँ, बुलाओ। प्रमोद, ए प्रमोद, जल्दी आवा, प्रधान जी आए हैं। अरे प्रमोद, आओ जल्दी। का बा प्रधान जी, मार घोरावत हा? अरे भौजी, प्रमोद कहाँ गए? अरे सब सरसों झर जात है, सरसों काटे गए हैं और कहाँ गए हैं? अरे भौजी, बताए रहे कि उनका करमेसिंग करावे चले कहा, देखत ह प्रधानी मूड़े पे आइ गे बाटे, अब की हमका सब बाइकॉट करता है, बतावा हम कैसे जीतब बिना करमेसिंग करे? रातौ दिन तोरा सथवा रहती, तुहूँ तो नहीं सोचता कि नरेगा में से मनई दे दे, अपन सरसों कटवाई लें। अरे तो भौजी बतावे चाही ना, एक्कौ दाई हमसे प्रमोद बताइन है, नहीं तो हम 50 मनई तोहरे गोहूँ भेज दिए होइत, काट कूट के तोहरे घरे लिया के पहुँचाए देते, कौनो दिक्कत ही ना रहा। बतावे वाली बात ना बाटे, खुदे तोका जनाए चाहे कि हाँ कटिया बिनिया के समय चलती है, उनका काट नहीं पाता, हम मनई दे दे। अरे यार, तोका एक्को अखर हमसे बताए से प्रमोदवा? नहीं। अच्छा, एक काम कर, सुन, कुर्सी चुपचाप जा लियाओ, भौजी गुस्साती हैं, बैठा के समझाई दी, नहीं तो भियान तोका भेजही ना तो हम हार जाब प्रधानी। जा कुर्सी लिया दौड़ के। भैया, भाई, बैठा भौजी, बैठा। बैठा, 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 ऐसे बैठा, बैठा। का बैठी बतउबे, हम ऐसने सुन ले। बैठा, बैठा पहले। अरे भौजी, बैठ जा तो बता, सब बतावत है, पहले बैठबू तो। बैठा। बतावा, का बतावत है? कहत ही भौजी, हाँ, ई बतावा। का कहत ही न कि एक्कौ आखर हमका मनई कहे नहीं, नहीं तो इतना हमरे नरेगा में मनई पड़ा है ना, सारा मनई भेज के तोहार तुरंत काम हम करवाए दिए होइत, समझू? लेकिन का कहे, हमरे ऊपर भरोसे उनका नाही है। सोचत ही ना प्रधान का भाई कहा तो प्रधान हमार बात मनही है ही ना, ई बिना हम कुछ बोली नहीं। तोहरन खिया रह रह के इतना पिए सीख ले हैं कि पूछे के नाही। अरे यार भौजी, एक बात बतावा, ई कैसे चूड़िया उड़िया बड़ा कम पहिने हैं? अरे जौन आए पिए के आए, उनका रहबे नहीं करे, जौन दइहे उहे तो पहिनबे। का यार, वो दिना 500 रुपया दीन ही ना, का अपने लोग से कह के मांगे से कि मेहरारू के हमरे सिंगार के सामान लिया का? लिया है 500 रुपया। वो दिन भौजी दिहन नहीं का तोहका 500 रुपया? उनका पैसा दे रहे, खुदे ढोड़ा पे पी के आए, कोलर के सोवत है। देखा। खाए नहीं पीते। याद रहत है। हुआँ तो पियन नहीं, तो हियाँ घरे पियत है। अब का जनी तोहरे खिया रहा, वहीं से पी के आवत ही, हमका का पता। ऐसा है भौजी, अब की रहा है कौनो बाने, अब हम डायरेक्ट तोहका लिया के पैसा देबे, ओका हम देब ना, ठीक है? हाँ, ठीक है, अगर हमरे खातिर पैसा देवा करा तो हमरे लिए, हमरे घरे लिया के हमका दे देवा। चला ठीक है भौजी, कहा तई चूड़िया लिया के हम तोहका पहुँचाए दी का? नहीं रहे दे, जिन लिया, हम अपन लई ले, पैसवा दे दे है। नहीं भौजी, चूड़िया लिया देबे, ठीक है? चला ठीक है, इहो देख लेबे, बहुत प्रधान वादा करत ही, देखी थी तुहूँ प्रधान या का दई देत ही। भौजी, तू अबे हमका जानतू नहीं, प्रमोद भैया हमका अच्छी तरीका से जानत, लेकिन तू हमका जानतू नहीं। चला ठीक है, ई हमार वादा है, कल का कल तोहका हम पूरा या हियाँ तक चूड़ी लिया के हियाँ तक देबै, ठीक है? तब हमका मानू। सब प्रधान वादा करत ही, प्रधानी लड़ाई लड़ा। चला ठीक है, अब चलत है भौजी, बस आज ही तो उनका भेज दिया, ठीक है? चला ठीक है। हाँ, ठीक है। लगाओ नारा। जीतेगा भाई, जीतेगा, छंगू प्रधान जीतेगा। प्रधान जी। हाँ, का भा? परमोधवा के मेहररुआ क हथवा हथवा का पकड़त रहा, वो सिंगार उंगार वाली बात करत रहा। तोका भी बहुत ज्यादा बात आवत है। अबहीं प्रधानी के, करमेसिंग के, चुनाव के, ओकरे बारे में तोहसे पूछे लगब तो तोहरे ऐसे लोला बन जावे। लेकिन प्रधान जी काव करत हैं, कहाँ जात हैं, कौन मेहरारू बतियात हैं, ओके बारे में सारे तोका बहुत ज्यादा दिक्कत होत है। नाहीं, कहूँ पेलाबे तो ओकरे साथे महूँ पेलाबे, जान ले, बहुत खतरनाक मेहरारू है ओके, परमधवो हुआ है खतरनाक। अच्छा चल ठीक है, ज्यादा बात न कर, हमार जैसे काम चलता है चले दे, तोर काम है साथे रह के साथे रहो, अपन टाइम से पगार ले लिए, ठीक है, चल। अगर पकड़ा गया तो हम भागी जा, पहले बतावत है। हाँ चल। तोहका जितना कही, हाँ, उतना माना करा बस खाली। अब की बार प्रधानी हमका जीतइ द्या, प्रमोद के मेहरारू के और प्रमोद का ऐसा भड़काउब ना, दुनो जने क होइ जाए तलाक, और ओकरे बाद इनके मेहरारू से कइ लेब हम बियाह। लेकिन सुंदर दिखात है ना, जान ले। सुंदर दिखात है। चला पहले आओ भौजी, इनसे मिल ले, बताई, छाता डाउन कर। भौजी, ए भौजी, कहाँ है यार? आई तो का गई। प्रधान जी? अरे भौजी, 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 कहत ही भौजी। हाँ। अब की बार प्रधनिया लड़त ही। हाँ। उहू बार लड़ा रहे। हाँ। इतना आप लोग सपोर्ट दिखाया, इतना दिखाया कि हमका समझ ला पूरे गांव के प्रधान बनाए दिहा। चला ठीक है प्रधान जी, तोहका हम एक बार जिताए देन। हाँ। जिताए देन, लेकिन अब की ना जितौबे। अरे। अब की प्रधान जी तोहार पहले सहूर जौन है अपन सुधार ले, तोहार सहूरे खराब है, लोफड़ बहचड़िया के जिताई? तोहका जिताए के हम अपन इज्जत सम्मान घटाए देई? अरे भौजी, अब सब आदत छूट गया। हमरे चेला से पूछा, कौनो हमारा शरीफ बन गया है एकदम। सुना, जौन है चोरे के चोरी चली जात है, लेकिन हेरा फेरी नहीं जात है। लेकिन हम तोहका न देबे, अब ज्यादा न कहा, नहीं तो मारत होवड़ लाल हो जाए, हियाँ चुप मार के चले जाए। अरे भौजी, हम तोहार गोड़ छुअत हई, भौजी, भौजी, हो। भौजी, दिहू वोटवा। नहीं, वोट नहीं। अरे भैया, राम राम। राम राम, राम राम, बतावा। अरे यार, ये प्रधनिया लड़त ही ना, तो हम कहे चली करमेसिंग करे आवा जात, हमहू सब जने उहे सोचे आए भौजी लगे, उहे हम कहे। का सोच के तू आपन परचवा दाखिल करे है ब्लॉक में? तोहार आदत इतनी गंदी है, पूरा कौड़ियार ब्लॉक जानत बा, का सोच के पर्चा दाखिल करे है, प्रधानी लड़ता है? हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ प्रधनिया, अरे का दिक्कत, क्या का भई हो? दिक्कत का है, पूरा गंधान है, गंधान है कि फलाने प्रधान जौन है, का कहा थी, लोफड़ बहतड़िया है, छिनरई करथी, जेकरे दुआरे जात ही। अरे यार, देख ले, ये देख ले, इहे झूठ बात, देख ले, इहे झूठ, एकदम इनका, शरीफ हो, हाँ, आप कुछ नहीं करते। झूठ बात। तू शरीफ है, पूरा गौना झूठ बोलत बा, हमार मूड न खराब करया। देख ले, देख ले, ये बेइज्जत करता, दुआरे बतावा आई है, वो दुआरे बेइज्जत कर, ऐसा है, सुना, घबरा जिन, एक क्वार्टर इनका दे दिया, ठीक है? ठीक है, चलो, हाँ, एक क्वार्टर दे दिया, ठीक है? कुछ नहीं, चला जा, नहीं मूड हमार खराब हो जाए, जा भाई। चला प्रधान, चला। उठा लिए बैठे बिरंजी, वही दिमकवा में ठोक देब हथौड़ी से। प्रधान जी, गाँव में तुम्हारी इज्जत नहीं रह गया है तनिको। अरे यार, इतनी इज्जत क्या है, अब कैसे इज्जत चाही बतावा? अरे मरते न बहुत जान ले, अब चलत बाटे हुआँ पेलाबे। अरे यार। प्रमोदवा देख जे ना, गिरा गिरा कचरी है भाई। अच्छा चुप रह, चुप रह, फालतू बात ना बोल। कस हो प्रमोद? और प्रधान जी? अरे यार, तोहका हेरत हेरत तोहरे घरे गए, बतावा तू तोहरे घरे नहीं मिला, कहाँ गए रहा तू? अरे यार, हम गए रहे, घरे पे नहीं रहे, गए रहे मेहररुआ मुख मारे जौन लात भाई साहब। दराती पकड़ाई देस भाई, बहुत मार खाए, कितने सरसई काटे के रे। अरे यार, बतावा, हमार का चाहता, प्रधनिया में हम हार जाई, हाँ? नहीं यार प्रधान जी। तो ये ऐसे करमेसिंग न करउबे तो हार तो जाबे ही करबे हम, बतावा। वैसे प्रधान जी बड़ा ओका सरकावत है का बा? चूड़ी उड़ी रहे यार तू तो। अरे पगला, तै नहीं जानते, कुछ काम है, एका हम लेके जाते, एक काम कर, ई दराती हमका दे। हाँ। सुन, हाँ। तई, हाँ। आ दोनों जने मिल के जा करमेसिंग करा, हम 15 मिनट में आवत है, ठीक है? एका धक घरे हम आवत है, ठीक है? चल बे, चल, चल, चल। हाँ, जा, जल्दी भाग। हम लग जाते तोरे घरे, दे देब, जा जल्दी जा। का यार, एकरे ना तो मेहरारू बा, ना लड़िका बा, ना गदेला बा, तो ई सार चूड़ी का करी रणु आदमी प्रधान? अरे जाए दो का, जहाँ जहाँ ले चला, हम तो करमेसिंग में चली जाए। नहीं भाई, हमका गड़बड़ लागत है, हमका जाए के पड़ी। नहीं, पहले चला। लगाता है आज प्रधान में पेलाई गई कायदे से। अरे भाई, भाई, का कहे? चला करमेसिंग में कुछ नहीं कहे। अरे नहीं यार। चला यार। वो चूड़ी ले है, हमको लगा कुछ गड़बड़ है, चल, चल। या फिर। भौजी हो, ए भौजी, कहाँ गइन यार? का भा प्रधान जी? ले भौजी, दराती प्रमोद भैया दिहन हैं। तोहका मिला रहन का? हाँ, मिला रहन हमसे, उनका भेज दिन करमेसिंग में। और ला यार, तोहरे बिना देखा कितना बढ़िया बढ़िया वीआईपी वीआईपी देखा लिया ये चूड़ी, देखा। नाहीं, हम मान ली ना, तू प्रधान जी अपने बात पे अटल रहा, जौन कहा था कई डावा। देखत या भौजी कंगन? हाँ, देखत तो वही। ऐसे बैठ जा भौजी, बैठा, बैठा, आओ तोहका देखावत है, बैठा। देखावा। यह देखा, एका पकड़ा। हाँ, सब अच्छा अच्छा लाए तो हाँ। तो भौजी हथवा द्या, पहिनाई देई तोहका। नाहीं, हम पहिन लेब प्रधान जी। अरे भौजी, अब इतना मेहनत कइके लियाए बाटे, और ना पहिनबू तो फिर मतलब का निकरी, बतावा? हमार पूरा मेहनत पर तो पानी फिर जाई। हाँ? अरे तो का भाई, से कुछ नहीं है, लेवा दा, हम पहिन लेबे, धारे रहबे। अरे लावा भौजी, हथवा द्या, पहिनाई देत बाटे तोहका। ये अरे प्रधान जी, अच्छा नहीं लागत है। देखा। तुमका चूड़ी पहिरावत है। अरे तो का भवा भौजी, पहिनाई से? देखा कितना मुलायम तोहार हाथ है, देखा। लेकिन एक बात मानब, तू जौन चीज के वादा करत है, पूरा लिया के दे है। हाँ भौजी। तू इनका वोट देबे, बहुत अच्छा प्रधान है तू। देखा, एका ऐसे पहिन ले। देखा भौजी, कितना तोहार मुलायम मुलायम हाथ बाटे, एकदम वीआईपी। कब ये प्रधान जी का करता थे, हमार दोस्त नहीं, सारे कंगाल होई गा, तू एकदम गद्दार होई गा। हम तक करत है सार कलुआ, भाग गए नहीं तो उनका पेली, वो मिला रहा, बताए से नहीं हमका था। अरे तो यार। गया हो प्रधान हो, मतलब गाँव वाले जल्दी आओ, हमारा दिमाग नहीं काम करता। काहे ना? अरे बाप रे, छोड़। अरे, अरे। और मारा का? अरे छोड़। और मारा। बाप रे। अरे भैया। करता है घूम घूम। अरे छोड़ दे। हमरा वोट दे दे, हाँ? यह घूम घूम। अरे भाई रे। वोट दे, वोट दे, हाँ? वोट दिन जाए तो। अरे, अच्छा, सुन ला, सुना, सुना, भैया, भैया, पहले सुने भैया, दे, भैया, का तई छोड़ द, हम आए रहे खाली, हमसे भौजी चूड़ी मंगाए रहे, उन्हें दिए बिना चला रहे। अब तक तो तोहार यही सुनात रहा कि का कहा थी, लपर झपर करता है, अब दूसरे के मेहरारू को चूड़ी ले ले आवत है, देता है। अब भैया केहू मंगाई ले तो लिया के दे दे, मान लगा कल के भौजी ने कह देन कि बच्चा लिया खरीद के दे दे तो अबे भौजी बाकी है, एक मार, मार के अरे। गाड़ करा बप्पू करा। अरे। गाड़ी को मार के गिलास। अरे छोड़। सही खात रहे, का नियत नहीं सही। हाँ। छिनेरा नहीं तो तोका वोट नहीं। सहूरे पे चूड़ी पे भाग गए। भाग गए। अगर न भाग जाते ना, ऐसे पेट्रोल डाल के फूंक दे जैसे छिनरा प्रधान का, समझा? बोकला निकली। अरे यार, महारानी के देखा। हम का जाने त प्रधानी में बांटत बाटे। मिला, प्रधानी मिला। मार के बांटत है, हमसे नहीं मंगा सकत रही हूँ, हमरे पास पैसा नहीं धानी, देख ले मारत यहाँ। तब है, पिए यार भैया, घर दुआर अटे अपन समझा, चूड़ी मंगावत है प्रधान से, समझा तू? बतावा, सुबेरे सुबेरे मारिन, दोपहरे एक लात गिरे वा उठे भैया, मुंह भर माटी मेहरारू तो खाए। भैया डांट के भैया इधर से बहुत अच्छा केहे से, बहुत अच्छा केहे से। का करी, हमारा ही चली जा भैया, तू हमरे हाथ गोड़ तोड़े गोड़े गिरत ही चली जा। तो हेलो भैया हरा, बहुत बहुत नमस्कार। अगर भैया हरा वीडियो ना पसंद आई गए होए तो आप लोग हमरे चैनलवा के लाइक, सब्सक्राइब, कमेंटवा जरूर मार दें। भैया कहाँ से आप लोग वीडियो देखत हैं, ई जरूर आप लोग कमेंट कर दें। भाई हमहू लोग तो जाने चाहिए कि कहाँ से हमारा आप लोग वीडियो देखत हैं। का गुरुजी, सही बात है ना? बिल्कुल, बिल्कुल सही। तो भैया आप लोग चाहे कुछ ना कमेंट करें, लेकिन कहाँ से देखत हैं ई जरूर कमेंट कर दें। चले भैया धन्यवाद, नेक्स्ट वीडियो में मिली थी। धन्यवाद भैया।